आज हम बनावत ही कटहल के कोफ्ता। कोफ्ता बनावे के लिए हम कटहल का छील के उबाल ले ही और ओका मैश कर ले ही। कुछ मसाला लेके कटहल में डाल देते ही, धनिया के पत्ता डाल दे ही, तनिक हींग डाल दे ही, 2 चम्मच बेसन डाल दे ही, नमक डाल दे ही, गोली बनाए ले ही कटहल के। अब एका हम तेले में तल लेबे, लाल लाल होइ जाए तब तक तलबे। ओकरे बाद एका निकाल ले बाहर। अब हम ग्रेवी बनउबे। ग्रेवी बनावे के लिए मसाला का भिगोए दे ही, तेल गरम कइ ले, जीरा, तेज पत्ता, मिर्ची डाल दे ही, लहसुन अदरक डाल दे ही, मिर्ची डाल दे ही, हम डाल दे ही मसाला, प्याज डाल दे ही, सारा चीज डाल के 1 चम्मच बेसन डाल दे ही, अच्छी तरह मसाला पकाए के पानी डाल दे ही, थोड़ा सा फिर पकाए के फिर हम एमा 1 लीटर पानी डाल दे ही। पानी पकाए के बाद खूब बढ़िया से पक जाए, नमक डाल दे स्वाद के अनुसार, और ओमा डाल दे चाहे तो कोफ्ता, चाहे आप कोफ्ता के ऊपर एका डाला, चाहे ग्रेवी के ऊपर कोफ्ता डाला।